अपने जीवन में ऐसे मिस्त्री नहीं देखी। तो नहीं देखी, लियो। ना करब काम। ये तो इनके व्यवहार रहा, बुला लाए है। आई बात समझ में? हम कुछ नहीं करना हो ठाकुर, आज इका दिन भर में फाइनल हो जाए चाहिए। दिमाग खराब हो जात है, कौनो चीज सोचा वो होत नहीं। बताओ, मिस्त्री गिनेन और कहन कि का कहत ही, वका दवाल जोड़ दे भैया, बीम डाल दे, नहीं डालिन। अब हमें रंग लगावे ठेका मिला है, सोचेन कि आप ही डाल दी और 1 तारीख का ओपनिंग कर दी। लेकिन नाऊ ठाकुर हमरे का बताई, वही एक दिन जजमानी में चला जाते, 4 दिन बाद लौटत ही। और हम बताओ रंग लगावे जाई थी, 1 घंटा में वापस आ जाई थी। अब मिस्त्री चला गवा, कहाँ जाई हम मिस्त्री हेरे? बतावा, गए जजमानी में, आज एक हफ्ता होइगा, वहीं लौटे नहीं है। आ जाते तो उन्हन का बता दे, जाते कहूँ मिस्त्री उस्त्री गिन के और ओका फाइनल कराई देते, लेकिन वही तो का बताए, उनका कोनो फिकिर नहीं रहत है। का बरबरात हो तू अकेले? का बरबरात है? जब तू एक दिन चला जात है जजमानी में कहूँ, तो एक हफ्ता में लौटत है, वहाँ घरे वरे कोनो फिकिर रहत है कि नहीं? अरे घरे फिकिर रहत है, लंबरदार के नाती के मुंडन रहा। चला गए, बताए रहे कि हम का कहते कामाख्या देवी जाबे। अब कामाख्या देवी से फिर हुआँ से कहीं चलो, चलो वैष्णो देवी घूमे आई। तो हम कहन हम दोस्त जाके मिले ना, किराया भाड़ा बहुत लागत है बस। हम कहन लाओ हम ही देख आई, एक दाईं दर्शन कर आई माता जी के, और दोबारा उबे तो नन्नू को ले हुआ जा रहे हैं वैष्णो देवी। अकेले अकेले घूम आया? अरे तो अब गवा रहे कामाख्या देवी, कहीं नहीं तो चलो ना ठाकुर घूम ली। ऐसा जे जहाँ बुला ले, ऐसा साथे चला जा। हम रंग लगावे जाए कि 1 घंटा में वापस आ जाए थे। अरे तो तू गाँव देश में जात हो, हमें मने दूर दूर तक लेके जात है। मिस्त्री कह के कोनो खान सदर का पटिया हम ठाड़ कराई ली हैं। और वही बीम डाले के बाटे, ऑफिस डाले का है, तुम्हें कुछ पता है? अरे कथी का ऑफिस खोलत है तू? कथी का ऑफिस? हाँ। अरे रंग लगावे का हमें ठेका मिला है, 1 तारीख को ओपनिंग करब हम। रंग लगावे ठेका मिला है? और का? ई कहिया से मने रंग लगावे ठेका तुम्हें दे लाग रे? अरे ई शुक्र मनाओ कि घरे बैठ के अगर दुकान खोल ली और रंग लगावा कर, इहाँ घरे घरे जाए के जरूरत का बा? अच्छा चलो ठीक है, तू खोल ले वापिस। ले ओका पहले उतरो, हम एकदम गरुआन है, तू कर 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 लगाए, कहूँ ध्याने नहीं तुम्हें। पकड़ो का सिकौलो को सब भरा है। तू आज जा, पहले मिस्त्री गिन के लेके आवा, वका हमें आजे फाइनल चाही। अरे ये का जवन हम लादे ने का पहले उतरो, मिस्त्री बन जाए तन कह दीते हम, चिल्लाऊ ना। हाँ, तो आज फाइनल होइ जाए। होइ जाए, लियो भाई का ले चलो अंदर रखो, बताई। एक तो पैदल बताई दूर से आई तहन। ये का रखो ना, ठाकुर बताई थी हम। अरे उतार के फिर तू धई दियो मैं खपड़ी पे। अरे सुनबो पहले, ऑफिसिया अपने इंसान आए बनवाई थी हम। अरे जो मौका पायो तो हम रंग लगाओ, तू नाखून नाखून बढ़ा है तो काट दे। अच्छा, ये एका लइके चलो धरो, हम समझ गए, तोहार बात समझ गए। एका उतारो, हम एकदम एक तो गरुआन है ना। अरे। का भरे है ना, उठा, मार मुड़ा फाट जात है। अरे, तो ये से पूछो, हम कैसे लेके खड़ा रहे हैं? कच, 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 कच लगाए हो ना कि एक गिलास पानी ना लाओ। ठाकुर धके के अंदरवा। अच्छा, ये बोरिया लेके आओ फिर। अगर नाऊ ठाकुर हमरे मिस्त्री ना किहिन आज, तो वही जजमानी में खइहैं ये। नाउन, ए नाउन। का है, चिल्लात हो? अरे हम कहन, थोड़ा ठंडी अस लाग गए है हमरे, ये कप चाय बना दी, पी ली तो जाए। अरे हम चाय वाय सब तुम्हें पिया देबे, लेकिन जा पहले मिस्त्री हेर के लेके आवा तो चाय पिया। अरे बना दी, एक कप चाय के बात के है, कती देर लगबे करे। अरे एक कप पिया चाहे दुई कप पिया, वैसे हमसे मतलब ना है ना, लेकिन जा मिस्त्री हेर लावा, चाहिए बनाए दे पहले। आज बीम पड़ जाए चाही और शटर लाग जाए चाही, एका जान लिया, नहीं तो वही जजमानी में खाया। जाई या हुआ, या कप चाय नहीं पियाए पाइन, हुकुम डोलाए दिहिन। अब चली हम का कहती मिस्त्री हेरी, हम केहू जनतो नहीं कौन मिस्त्री हेर ली। चलता वही सड़क पर हम खड़ा होबे और वहीं केहू जुलिया हो। चलता मेहररुअन कहिए बाटे। अरे नाउन, हे नाउन, अरे घर में ना घुसरो, चलो ओका बताओ कहाँ का जोड़े का है। का चिल्लात हा? चलो ओका बताओ कहाँ का करावे का है, वही हिसाब से देखी ओका का करावे का है, हम बताओ ओका मिस्त्री का। चलो। चलो। आओ देखाई। चलो देखाओ। जल्दी जल्दी आओ। हाँ, चली, तहन का बाहर आए परी हम। अरे देख के। अरे यही ईंटा पाथर तू सब कुरवाए हो, किनारे ना कराए पाई है। या देखो, इतना सब काम होइ गवा है। कवन मिस्त्री तू हेरे रहे कि आधा काम फंसाई दीसु? अरे आधा का हो, होए न जाने बा, शटर लगवाओ बा, बीम डलवाओ बा। तो वही करवाई लिए के रहा का, छोड़ के चला गया। अरे, वो कहत रहा कि हमरे नानी के जयमाल है, तो हम कहा, "जा भैया, ऐसे जरूरी काम कौन हो सकत है?" तो तुमसे पागल तो यह दुनिया में शायद केहू ना होए। काहे का? तुम्हें बेवकूफ बनाएगा। अरे काहे बेवकूफ बनाएगा? बताओ, तोहरे बियाह करे तो कहा थे कि हमरे हुआँ जयमाल है, बियाह बा, हमें जाए बा, ओकरे पड़ा रहा तो हम ना जाए दी? अरे तो बियाह रहा चला जाते, ओकरे नानी के जयमाल होए वाला है, ओके नानी के बियाह होए वाला है। तू इतनी पागल है, ओके नानी कैसे बियाह हुई? अरे वो कहत रहा। हाँ, वो कह दी, तू मान लियो, मैं बेवकूफ बनाए दीसु। काहे बेवकूफ बनाए दीसु? अरे का बताए, हम तो 36 बुद्धि पाएन, हमें लागे कुछ है बुद्धि नहीं पाए। अरे बताओ, वो अपने नानी जयमाल कैसे करावे गवा भाई? मैं बेवकूफ बना दी। अरे चलो, हमें बेवकूफ बना दो, चाहे जो जात मिस्त्री हेर के लेके आवा या आज एका फाइनल करावा। और नहीं तू जाना, तोहार काम जाने, नाऊ ठाकुर एका समझ लिया। ठीक है, धमकी न दियो, जाई तहन, हेरी तहन हम। हम जाई तहन घरे, और मिस्त्री हेर के लेके आवा, का बनवावा। ठीक है, ठीक, जाओ। हुकुम खाली तुम्हें हुकुम डोलावे का है, ढेर तो हमका बात है। हुकुम डोलाए दीन, का जाने कौन मिस्त्री के रहीन, आधा काम फंसाए दीन, अरे कहूँ बढ़िया दिहाड़ी पाई गया होए, बताए दीन नानी के हमरे बियाह बात, ये मान लिहिन। चली तहन कहूँ देखी तो रोड पे खड़ा हो, कौनो मिस्त्री मिल जाए तो हेर लाउर का जोड़वाए दी, मान नर्राती हैं। कहाँ से मिस्त्री हेर ली, रोड पर ठाड़ हन, कहूँ एको मिस्त्री देखाते नहीं बा। जाई के बेटवा भला मदार के बिचारी आई, ओके सुख साइत। अरे पंडित जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का हो नाऊ ठाकुर, तू यहाँ रोडवा का नाउन भगा दिन का मार के? अरे नाही यार, भगाए ना दिन यार, तू व्यवहारी का बताई, हम बहुत परेशान हन। नाउन डालती हैं ऑफिस एक ठो, और एक ठो का नहीं कहा मिस्त्री के है रही में, वो शटर के पट्टी जाम कइ दिहिस। अच्छा, नीचा से। हाँ। अब बीम छोड़ दिहिस, बीम छोड़ के भाग गा। अच्छा, बीम नहीं डारी। बीम ना डारी। तो यस बताओ, तू कहता बीम छोड़ दी, सब कहीं पर ही गए। नहीं, बीमिया वो मतलब डरबे नहीं भा। और इनका बताइस कि हमरे नानी के बियाह होए वाला है, जयमाल करावे का है। इनका चूतिया बना के निकली। पैसा ले ली सोई। पैसा ले ली, 2 दिन के दिहाड़ी दे चुकी है। यार भाई, टाइम खड़ा रहन कि कहूँ मिस्त्री मिल जाते हैं, वही जोड़वाए दी, नहीं तो हमारे तो भैया आज ये दूहर कह दी। हम उनके लम्बरदार के बेटा भावा है। हाँ। वो एक साइड बेचारा जाता, हम फोन करे देंगे। यार पंडित जी, तो हमारे बहुत पक्का व्यवहारी हो, हम हमारे बहुत गुस्सा नहीं है। और बहुत तुम जाओ तो जोड़ लिए थे। अरे तो यार, अब हम शटर के बीम डाए हो भाई, मोरा मोरा नाली साली बना के रात घर के पंडुआ अंडुआ जोड़ ली थे। यार पंडित जी, हमारे बात मनते ना, वतना तू ईंटा फीटा थोड़ बहुत जोड़ लेते हो, बीमिया तू ही डाल देते यार। अरे यार, हमें हुआँ लम्बरदार डटी हैं। नहीं यार भैया, पंडित भैया, जो ना है बीमिया हमार डाल दियो, नहीं मेरे रो हमार दूभर कइ देने हुई है, फिर हम बहुत परेशान हो जाबे। अरे भैया, वहाँ के ताई मिस्त्री लागत तो है, कैसे समझाई हम? यार देखो, हम जाने थे कि नाली वाली बना लिए थे, अब बीम तू डाल लेबो बहुत आराम से, हमें विश्वास बा, लेकिन चल तू डाल देते बीमिया, नहीं तो मिस्त्री कहूँ मिलत ना बाटे। अब भाई कहूँ टेढ़ वेढ़ होइ गए तो हम संझा सुबेरे नाउन करी हैं हमका। हमें पंडित जी एकदम विश्वास बा, तू बीम डाल लेबो। और चलो भाई, नहीं तो हम नौनिया हमें मार के भगा दी भाई, बहुत गुस्सानी है। अरे यार, अब का बताई, व्यवहारी मनई तो है, नहीं नहीं करत बनता है। उनके सोसाइटी बदियन विचार दी ना। वो तो हम विचार देबे, लेकिन अब तोहार अगर दुनिया गड़बड़ा जाए तो तू फिर रोज मारा गरियावा जाबो। अब कौनो खान तू डारो, हमार खैहस खतम हुए, बाद में देखा जाए। तो लेबर ओबर करे हो? हाँ, कहत रही न, लेकिन अब देख ली था, लेकिन तू चलो, उनका कम से चलो कम भाई। है, कहाँ तो जाओ। व्यवहार बा, कुछ करे के पड़ी है। चलो। आओ, आओ। लेकिन भैया, अगर कुछ गड़बड़ा जाए तो हमार दोष ना दो। अरे, हमें विश्वास है पंडित जी, तुमसे गड़बड़ाए ना। नहीं तो शटर कभो कभो या सही आप ना, मिस्त्री शटर खड़ा कर दिया, बंद ही नहीं होत, खुलबे बंद नहीं करत। अब ई जान ले पंडित जी, कौनो खान तू सटिया दियो कि बीम छोड़ दियो बस। अरे हाँ भैया, नहीं तो काल से हमार खोपड़ी खाओ। आओ, आओ, आओ। चलो, डाल दिया हम। हमरे जान लियो, मूड़े क भार उतर जाए, हम परेशान बहुत बाटन, बहुत। अच्छा, ठीक है। चलो, देखाओ कौन काम है, कहाँ डारे के है। आओ, आओ, पंडित जी, आओ। चलो ना भैया, देखी तो तोहार कहाँ बीम डारे का है। हाँ। यही जौन है, यही बीम तुम्हें डाले का है। अच्छा। हाँ। ई पर जे, कौनो दिक्कत नहीं, परेशान ना हो। पर जे? बिल्कुल डालिए। हमें पूरा विश्वास रहा है। अरे, इतना काम बझाए दिए, 2 दिन के दिहाड़ी लेके चला गा और बताइस इनका कि हमरे नानी के जयमाल और बियाह होए वाला है। इनके मतलब चूतिया बना। चूतिया बनाई निकरिया। और नाउन बनत बहुत होशियार। या मा भैया, यहाँ तीन ठी बल्ली लागे। हाँ। और पटरा लागे। अच्छा। और सरिया मसाला तो होबे करे। हाँ, हाँ, सब है, सब व्यवस्था है। तो चलो फिर भैया, 1 घंटा में जुगड़िया के डाल दी का। हाँ। तो फिर वहाँ के बाद हम जाए उनके साइड बेचारे बतावा के। हाँ, हाँ, इनका कौनो खान पंडित जी कह दियो। अरे, परेशान ना हो। नहीं, जान खाए ले नौनिया हमार। पैसो कौड़ी बच लिए, अब दोनों जने मिलके कर लीजिए। अरे, तू बहुत एकदम जान ले, बहुत वथी से, बहुत सोसाइटी से तू मिल गया। जान लो, तोहरे ताई हम करता हूँ, बाकी इनके काम वाम करी वो हम जानता ना, हमारा व्यवहार वैसे है कि नहीं। आओ पंडित जी, आओ, अपने हिसाब से बल्ली वल्ली देख लियो। हाँ, चलो, तीन बल्ली लागे, काहे निकाल ली? तीन बल्ली में होइ जाए? हाँ। और पटरवा? पटरवा बड़ा के रहते, एक ही नहीं, दो थी। चलो, ठीक है, आओ, रखे हैं सब पिछोरवा। हाँ, चलो। सुनो, डार दियो, टेंशन न लियो, आज जाओ तू नामकरण कर आओ। हाँ। उधर से लौटो तो संझा के पूड़ी सूड़ी बनवा देबे। अरे ठीक है। हाँ। तो व्यवहारी मनई हो, कुछ ना करे, बहुत तोहार काम हो जाए। देखो, बल्लिया ही सब बा। बल्लिया बढ़िया तो है यार, ये में से तीन ठे ले लियो। तीन बल्ली में होइ जाए? हाँ, हाँ, या एक ठे इका ले लियो। अच्छा। इका लियो तू। ए, या। हाँ, हाँ। और सीधी सीधी देख के ले लियो, छोटी छोटी, बहुत बड़ी ना लियो। या बल्ली या यहाँ का ले लियो। और खा गया है कि नहीं? यह तीनों ले लियो, यहू ले लियो, यहू ले लियो। ठीक? बस ये तीन बल्ली लागी? बस, बस। अब तो देखो हम जुगाड़ से डाल दी थे। अच्छा। चलो। ले चल भाई, भैया के ले चल। मिस्त्री हम कहन कि उधरिया तू पकड़ लियो। हाँ, हाँ। और इधरिया हम पकड़ लियो। तीनों इकट्ठे इंसान के आ लियो। यहू को ले लियो। ए, हाँ, चलो। पंडित जी का कहो, बहुत सुखसैती से मिल गए हो, नहीं तो आप तो हमार भद्दरा उतर जाते। अरे कौनो बात नहीं, छोट मोट काम रहा के बता दिया करो यार, हम बहुत काम जानी थे थोड़ा बहुत। मौके से तू भेटाई गयो है। और का? चलो, थोड़ा मोट। बहुत काम जानी। चलो जल्दी एका डार दियो, तुम जाओ। चलो। पता नहीं कहाँ नाऊ भैया हमरे फंसा के चला गए और अपना दिखाई नहीं पड़ता है। पटरा ढोए लाइन, पिछवाड़े से बल्ली ढोए लाइन। वो रख पेड़ बा, बस माटी डाल दिया। का यार पंडित, अबहीं तू यहीं बाझा हो? अरे भैया, तू बता के चला गयो, पिछवाड़े से हम ढोए के लावा, तहन पटरा बल्ली के लावा रहे हो। अरे, हम वो फंस गया, कुछ काम करत हन। हम ऐसे देर होत रहे, जाओ किली लेके आओ। किली? तो अगर वो पहिन पंडित जी। अरे भैया, पहिरबे नहीं, मैं ठोकबे, खड़ा करे के ताई। अच्छा, ये हम ठोके वाली? घर का बीम डरावता है, इनका किली पहिरे वाली मांगता है। जाओ लेके आओ तुरंत। अच्छा, लेके आई। काम कराओ, फिर नहीं चला जाओ तो मारबो करे तोहार नहीं है। लियो पंडित जी, किली लियो। और भैया, ई तोहार उखरत है, हथौड़ी है, लेके आओ। अच्छा, हाँ, हथौड़ी लेके आई। हाँ, लेके आओ। अरे भैया, बाहर ना पता नहीं, गोड़ हाथ तोड़ लेबो यही में। अरे, तो तू यही बझाए हो यार, तू फैलहरे में धरे तो के घर तोहार यहाँ बनता है, बझाई कहूँ बनता है? चोटवाए दिहो यार हमका। चोटवा नहीं, बल्ली उठाओ, ई वाली उठाओ, ई वाली उठाओ, ई का उठाओ। ई का? हाँ, एक उठाओ। हाँ, ऐसा पकड़े रहो, सरके ना पावे। आराम से मारे हो। अरे, तू डराओ ना यार। अरे, आराम से मारो यार पंडित जी, यार, हम जैसे तोहरे मारता है यार। पूरी धसी नहीं हिला रहे हो, आधी धसी दूसरा ठोंके चले हमें। हिलाओ ना, सही से पकड़े हो। अरे, और कब तू कीली ठोके रहो, खाली पत्थर तो देखत रहे हो, हैं? तो का करे, बुलाए लाए हो, हैं? अरे, हम काम बना दियो, बना दियो, अच्छा। जब जान सब पत्थरा देखत हमार काम है, तो का करे बुलाए लाओ? भैया, खड़ी करो। पंडित जी। हाँ भैया, बताओ। ई बताओ यार, तोहरे बराबर तो बल्लिए है। यहाँ पा कैसे तू बैठबो? अरे, ई पे हम बैठब ना भैया, पटरा रोकब हो। अच्छा, पटरा रोकबो। हाँ, इनका इन भिड़ाओ। दूसर बल्ली उठाओ। और उधर से पटरी उठा लो, जौन टूटी बा। करेरे ठोक्यो पंडित जी। परेशान ना हो, पंडित के ठोकिया है, पतरा ही देखे नहीं जाने के, कीलू ठोके जाने के हो। No, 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 no. बस, हाँ। अरे यार, पंडित जी यार, तू गिरा देबे हो का? तो तू इधर बैठा कर रहे हो, का करेगा? अरे तो तू ही कहो बैठो यहाँ पर, अब यार तू चोटाइ गए, मुँह सब फूट फाट गया। का बताई जौन कहा नाऊ 36 बुद्धि हुआ, लेकिन हमें लागत तोरे एको नहीं ना। तबे तू मारे गरियावा जात हो, ना उनको है मारत गरियावा। ये कहीं उठाओ, यो बल्ली उठाओ। ओहो, यार पंडित जी यार, तू परेशान कर दिए तो एकदम से। परेशान नहीं, एक ठो पटरी और ये चलाओ यार, नीचे है, उठाओ तो ये वाली। क्या जवान नाऊ, तू अपन अब फंसाया है, आज हम कहीं फंसाए ले हो। उठाओ भैया। ई बताओ नाऊ भैया। हैं? उ बाय? का? सीढ़ी उढ़ी कौनो चीज? सीढ़ी? और का? अरे तो सीढ़ी तो बनावत हम का करबो सीढ़ी? सीढ़ी ना आए बनता है भैया, बीम डारे कहीं बल्ली खड़ी करता है, सीढ़ी अब चढ़े कहीं हो। देखी कितना काम किहिन पंडित। अरे पंडित। हाँ ना भैया। ये तू बड़ा यार बेड बनाए हो। हाँ, बेड यार बनाई का। तो वहाँ पर तू कैसे सोबो भैया? अरे यार पागल है, सोए वाला बेड ना आए, ई बीम ढाले वाला एक ऊपर परे। यहाँ पर बीम पड़े? और कथी परे? अरे जाते हो यार, तू अपन पहुड़े के जुगाड़ करता हो वहाँ। यहाँ हमें जिंदगी पार करे का है, तू कहो बीम ढाल दो, बीम ढाल दी भैया कहो, नहीं जाइए अपने घरे। अरे यार, तू यहाँ का बताओ, बेड तू बना ले, तो यहाँ पर तू कैसे बीमिया ढरबो यार? अरे भैया, बीमिया एक ऊपर ऐसे मसाला भरा दे। और तू ई माटी का करे छोपता हो करा? अरे भैया, माटी छोपे पर तब भाई तो बेडा बने सजवा तैयार होए। अरे यार, तू पूरी मसाला खराब कर दिए वो तू। काहे मसाला खराब कर दिए? अब मसाला खराब होएंगे, तू बताओ, गुल गुल माटी में छोप देता हो यार। तो का छोपी? बताओ का छोपी? तुहार काम है, हमरे नहीं समझ में आता। यहाँ पर तू बोरिया ओरिया बिछाए हो। अरे भैया, ये बोरिया बिछाए हैं तो हमें मटिया गिराई ना। अब वस ना रुकते बीमिया यार। वस सबसे का तो है पहुड़ा दी ऐसे। चलो भाई, हमें लागत है तू, हमें आज तू पिटवाए देबो ना उनसे। काहे पिटवाए दिया भैया? कहो ढाली, कहो जाई, ढालब तब मारा जाबो, ना ढालब तब मारा जाबो, तो इससे अच्छा नवई ढाली चला जाई। नहीं, ढाल दे पंडित जी, ढाल दियो। तो फिर परेशान ना करो, हमें आपन काम करे दियो। ये सीढ़ी या फस में करवाओ, वो कुर्सी हटाओ। सीढ़िया कब से आए हो तो हाथ लग गया। हाँ। एक अलावा फंसाए दी मिस्त्री, नहीं फंसाओ। आड़े हो, चढ़ाता हम। माटी लाओ भाई, माटी दियो। हाँ, हाँ, माटी दियो। अरे पंडित, तू तो जिंदा हो, तोहर कैसे माटी दिए यार? अरे हमार माटी नहीं, गील माटी दियो। अच्छा, गील माटी। हाँ। जाओ भाई, नाऊ तोहार हम काम काव कराएन, तो हमार सब करम कइ दिया था, वो ना आइ गएन तो। जौन ना कहे, वहू कहि डारता है का? नाऊ साऊ काम करे लायक नहीं हुआ, लेकिन जौन तू व्यवहारी मनई, ए हम करी तो ना। नहीं पंडित जी, कह दियो कमवा नहीं तो यार, बहुत हम बोला जाबे। और नौनिया तोहार यार पानी वानी नहीं लाई। बोहरा जी का पानी वानी है? अरे प्यासिया तो लागी रही, कमवा कम बहस करता हम देखा। अरे नाउन, हे नाउन। ई का करता हो भैया? ई बेड बनाई था। बेड? अरे भैया, तो हम बीम डारे के हैं कि बेड बनाते हैं? अरे तू का करावत हो? अरे, कहा तहाँ बेड बनाई तन, यही बीमिया डली है। बीमिया डारेक तई बेड बनाई तहन। बेड अब सोवा जात है, को पर बीम परत है। अरे भाई, यहू का बेड कहत ही, इका सांचा कहत, बेड कहत ही। तो? तू फुकावत हो, कुछ ना करावत हो। हाँ, हम फुकावत हन, हम बीम डरवावत हन, फुकावत हन हम। ई बोरिया काहे बिछाए हैं? रजाई उजाई पउबे ना भाई वहीं है। का करिहें रजाई हुआँ? हुआँ रजाई का करिहें? हुआँ पौड़ के उनका सोवे का है का? ई काहे ताईं बिछाए हैं? अगर पौड़ के सोवत ना न तो। बिछाई बाई तो उन्हें मटिया ना गिरे। फुकाई दियो। का जनी कौन मिस्त्री हेर के लेके आवा है तू? हम फुकाई तहन? तुमसे तो नीके है जौन मिस्त्री तू हेरे रही हो, जौन बताइस कि हम जाई तहाँ अपने नानी जयमाल में बियाह करावे। ओ भैया। मिस्त्री है। नाऊ, अगर तोहे समझ में आवे तो आवे, नहीं लड़ाई ना करो, हम जाई चला। हमरे समझ में आवत है भैया, नहीं समझ में नहीं आवत। अरे भैया, तू काम करे आए हो कि यहाँ सोवे आए हो? नहीं, का हम यहाँ सोवत हन, काम नहीं करता हन? अरे भैया, तो सोवत व्यवस्था बनावत हो। कि सोवत है, व्यवस्था बनावत हन? बीमिया वहाँ पर पड़े, उ बनाए हैं ना, जब अटाना ऐसे बनावा जात है, वो तना एक ठू, आई कर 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 लगा दी, बहुत हेर सोचे मिस्त्री मिला है। वो अपना कहता अपने मुँह से बेड बनावत है। तो बेड बना लिया तब भाई तो बीमिया परे। हाँ, पर जीवन में मिस्त्री नहीं देखी। तो नहीं देखी लियो। ये करब काम। ये तो इनके व्यवहार रहा बना लाए है। आई बात समझ में? लियो, होइगा, बन गया तो हर बीम बन गया, अभी डाल लियो, ये रंग लगाओ तू। हमारे अंदर चाहे जैसे एक आध दिन भरे में रेडी करा के दिया हमें, नहीं हम हो जाती हैं। हमें चाही फाइनल, नहीं नाऊ ठाकुर जाने रहे, जजमानी में खाया दिन रात। ठीक है? कौनो खान एक मिस्त्री हम घेरे रहे, बहुत आग लगाए दिया के आधन काम छोड़ के चला गया, और तू अपना रखे रही हो, वो आधा काम छोड़ के चला गया रहा। करीब 1 तारीख का तू ओपनिंग। हम कुछ ना जानता नाऊ ठाकुर, आज ही का दिन भर में फाइनल हो जाए चाही। कैसे फाइनल हो जाए? मिस्त्री अब भाग गया, तसला फेंक दी। तो हम का करी, फेंक दिए तो? कौनो खान एक मिस्त्री हम पकड़ के लावा रहन हाथ गोड़ जोड़ के। बतावे है, हुआँ वो अटाना बनावत है, वो बेड बनावत है। जब ओका पटरा बिछाए हैं, तो कैसे पड़ गए दुनिया? हम कुछ ना जानी नाऊ ठाकुर, ये का जान लिया। हमका हाथ ना दिखाओ, समझो? हाँ, तो वो हाथ ना दिखाया, का जान लिया। का जान लिया। दिन भर में फाइनल हो जाए चाही, नहीं तू जाने रहबा। हो गए फाइनल, हमका धमकी ना दियो। तो तू हमका धमकी ना देहा। एक मिस्त्री कानी कैसे पकड़ के लेके आए हैं, भाग गवा। तोरे ही आदतिया भाग गवा है। भाग ही नहीं गवा, वो पर नानी जयमाल करावे चला गा, नहीं जात ना। अरे तोहरे दिमागवा में आंधर भरा बाटे, पागल वागल ही हो तू। ओके नानी जयमाल रहा, तोहरे क्या बना के चला गवा है? हाथ तो उठाना ना, ठाकुर नहीं का जान लेहा। वही ये सुख मिस्त्री हम बलाई लेके आवा रहा ना, हाथ गोड़ जोड़ के, लोग लड़ झगड़ के भगवाई दी। वही जजमानी में बीते तोहार रात दिन। हाँ, तो जजमानी में हमारो बीते, तो हम तो कहन ला यहीं आप ऑफिस डाल ले। और यहीं अपन दाढ़ी मोछ बनई है। हाँ, हाँ, दाढ़ी मोछ बनौबे, उ दाढ़ी मोछ वाली ऑफिस होबे करत है, जौन तू दिमाग लगाओ, रंग लगाओ, काफी डालते हैं। चलो घरे तू। हाँ, जात है। हाँ, जाओ। हमका ज्यादा तेलो ना। और एका जान ले, आज फाइनल करके हमें मिले के चाही। बनाए रहे ने, आज कर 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 लगा दी। हमका आँखी ना देखायो। तू हमका आँखी ना देखायो। बन गया तोहार।